दी, दंदा फोड़ दी। अरे, एक ही भाग गया। जान रहा मैं। नहीं है। चल, जा तू। भाग जा। भाग, भाग, भाग। कहो भैया। हाँ भैया। हमरे सब दिन भर आवारापंथी करीत है यार। हाँ भैया। कौनो कामो धंधा नाई करीत। और घरा संझवा के जब जात तो जवन चक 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 होवत है ना, का करत रहे, कहाँ से आवत है? अरे भाई, दिमाग खराब है यार। भाई, दशा त हमरो बा। हाँ। संझा पहुँचे, ले कच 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 कच, ले मुक्कर धमुर चालू हो जात है। हाँ। हाँ। अब तोहार का हाल बा भैया? हमरे मम्मी तो मारत ही ना, दिमाग वो चूर जात जस पानी। हाँ। यही मारा हम घरे रहबे ना करे। बहुत सही काम करत तब तो यार तू। हाँ, कहीं चली अपने दुई अरे यार, काम धंधा करे के मन नहीं कहत। कुछ ना मन कहत, ई गर्मी आ गया तो और ना मन करे। एकरे के मुहारे जाए भीख मांगे, यस जौन बा कि हमें काम दे दे, हमें काम दे दे। कुछ ना, काम हम ना करा जाए अपने सब। ये ऐसा अपने सब राजा की नाई जिया जाए। और का? हाँ, देखे वाले देख के जरा ऐसे। हाँ, बात सही। गाँव में तो पहुँच गएन, चली देखी कौनो दुआरी मिल जाए कुछ। हाँ? वह तीन जने बैठा हैं। चली पहले इन्हीं सबके लगे चली और इन्हीं सबके लग से शुरुआत करी, देखी कुछ होई जाए बोहनी बट्टा। अरे बाबू, बाबूजी कुछ दे दिए भगवान के नाम से। हमरे लगे कुछ नहीं ना। जा यारी मांगन के सब दे। ए, बहुत चंपा माल है। ओहो, हम तो कही इतना सुंदर है, कुछ होए। अरे हे भौजी हे, अरे तंची हरी ना तू ना। आवत तो हई, आवत हई भैया, बस तोहरे लगे आवत हई। का मांगत या हो? भगवान के नाम से कुछ भी दे दा भैया, जो हाँ? हुए। हम तो आपन न दिए। हमहू ना दियब। अरे दे दे सारे, छोट भरे एक बार तोहार। नहीं, हम ना दियब। तू दे दा भैया। ना, ना, हम बिल्कुल ना दे अरे भैया, हम वो सब ना मांगत हई जौन आप समझत हई। तब का मांगत है? कुछ रुपया पैसा मांगत हई। हो। ये रुपया पैसा मांगत है। पैसा ये हमरे सबके खुद जेबी में ना आइला। खाली पड़ा बैठा है हमरे सब। चल भागे। चल। जात हई फिर। अरे हे, हियाँ, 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 हियाँ। जाना कुछ दिए नहीं बुलाती हूँ। का हुआ बाबू? ये बताओ। हाँ। ई गौवा में घूम घूम जौन बा केतना मांग लिए तू रोज? अरे भैया, रोज सबेरे मांगे निकल जाइत है। हाँ, हाँ। और सझवा ले तो 1000 रुपया कमाई। हाँ? 1000? हाँ, 1000? एक दिन में? अच्छा, जा तू जा। जाई? जा, जा। जा। जा मांगत। जा, जा। देबा ना भैया? नहीं ना, बा ना। कुछ, अच्छा, कुछ खुदा नहीं ना। कहो। हाँ? 1000 बिना कुछ केहे। अरे, 1000 बहुत होत है। बहुत होत है ना? और का? अरे, तो 1000 रोज कमाई हुए, हाँ? तो सालिए महीना भरे के 30,000 रुपया। अरे, बहुत। अरे, सरकारी नौकरी फेल बा हो। हाँ, फेल है ये बा। और 30, 30, 30, 90,000 महीना। अरे, डन। डन। एक काम करा। हाँ। चला, यह न कीन जाए। अरे, बहुत बढ़िया बात कहे यार। हाँ, लेकिन एक बात यह बा। का भाई? कि मांगा कहाँ जाए यार, ये गाँव मांगा जाए तो हमरे सबका केहू देबे न करे, हट्टा कट्टा है, जौन बा सब दुत्कार के भगाए दे। बात तो सही कहत है। लेकिन कैसे काव कीन जाए यार, कौनो दिमाग लगौती। दिमाग लगाई? दिमाग ई बा, ई गाँव छोड़ के पंपारपुर और सुदामापुर मांगा जाए, अब क्यों ना पहचाने? ई तो बात तू सही कहे। हाँ। लेकिन एक बात और बा। बतावा। कि यह कपड़ा में तो केहू दे ना हमरे सबका। हाँ यार, सही कहा। चला भेष बदला जाए। हाँ। तबे भीख मिले भैया। हाँ। और एक काम करा, भेषो बदल लेबा, तबो न भीख पउबा। वो काहे हो? अरे यही लिए कि हट्टा कट्टा है, भेष बदल लेबा, तबो कौनो बात नाहीं ना। हाँ। लेकिन एक काम कइ सकत है कि अन्हरा, बहिरा, गूंगा बन के चला भीख मांगी। हाँ। तब मिले। तब मिले। हाँ। बहुत सही बात बताया। चला। चला, छोटू, अब वह करा। अरे हे बड़का भैया, हाँ? अरे पंपारपुर तो आ गयन। हाँ, आ तो गया हो, कहाँ ये गौवा बा? ई बतावा, हाँ। हमें पहचानत है कि नाहीं? हम तो पहचानते ही, केहू और ना पहचान पाए। हाँ, यहू ना पहचान मिलत बा। हाँ। अच्छा हे, हाँ। लंगड़ी गजब टुक टुक हिलावत रही भाई। मजाक ना करते, अगर ओकरे सथवा गए ना, वो 1000 मांगत, हम 500 मांगबे करी। हमहू ऐसे टुमकाए रहते थे पिछुए पिछुए। अरे चुप रहा राजू, ओका जाए द्या। हमरे सबका जौन बा भीख मांग के बड़ा आदमी बने के बा, ओकरे पीछे दौड़े के बा। हाँ, सही कहा। कहो भैया। हाँ? भेष तो बनाए लीन गे। हाँ। लेकिन ई बतावा के काव बने, एक काम करा, तू गूंग बन जा। हम काहे गूंग बनी? हम तो बोल लीत है। अरे यार, एक्टिंग करे के बा ना, ऐसे के दे दे तुम्हें भीख? ठीक बा भैया, बन लिया थे। एक काम करा। हाँ। तू आन्हर बन जा। हाँ? हम तो यार पूरा देखात बा, कैसे आन्हर बन जाई हम? अरे ई राजू, एक्टिंग करे के हम कहत हई, एक्टिंगिया न करबा त भीख ऐसे मिल जाए तुम्हें? अच्छा, हम एक्टिंग करे के बा? हाँ। ऐसे ऐसे करे के बा? हाँ, हाँ, बस देखात तो हइये बा। हाँ। लेकिन दूसर केहू न जाने पावे तू देखात बा। हाँ। ए भाई करा, हाँ? हम भी डंडा ले ली। हाँ, डंडा ले आओ। ओ भैया। हाँ भैया। हमें सुनात है, लेकिन हम बहिर बन जाई ताकि जौन बा लोग जाने कि बहिर बा तब भीख मांगत बा। हाँ भैया, सही कहा था यार। अरे भैया, आ गया भैया। देख चल जाए। एक काम करा। हाँ। ई पहुँचा है जौन बा सेठ जी के घरे। हाँ। है? और एक काम करा कि यक्की की यक्का जा मांगे। अच्छा। और सब चलब तो सबका न देइहैं एक साथे। नहीं, नहीं। यक्की की यक्का जा, तब जौने सब लैले आवा जाए। ठीक बा, के जाए पहले? अब पहले तू ही चला जा। हाँ। ठीक बा भैया, जाते हैं। लेकिन एक्टिंग से मांग्या, जौने जान न पावे, ई जाने कि ई जौन बा गूंग बा, बोल्या ना वो है। ठीक बा। हाँ, जा। ठीक बा, जात हई। जा। अब हमरे सब यहीं बैठी। हाँ, जा, जा। ओला जाए द्या। बाबूजी, बाबूजी, भगवान के नाम पे कुछ दे दी, हम जनम से गूंगा है। लावा एका कुछ दे दी, जब गूंगा बाय तो। 150 रुपया। भगवान हमार भला करे। पैसा हम दिहन, भगवान तोहार भला करें? अरे बाबूजी, भुला गयन, भगवान जी इनका भला करे। मालकिन, मालकिन, जब ई गूंग बाटे तो बोलत कैसे? हाँ, हाँ, ई तो सही कहत है भैया। हाँ, ये बात का तो हम गौरे नहीं किहन। तो हम तो अपन एक्टिंग भुला गए। बाबू, बाबू, ले पैसा, ई फराडी हुआ। हाँ बेटा, सही बात है। मार साले का। ई साला बतावत है, जनम जाति हुई। जनम जाति हुए। जनम जाति बन बन के चढ़ाई है। जनम जाति। भाग, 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 भाग। देख। बतावा ले, एक एक जने बन बन चला आई हैं कि हम भिखारी हुई, भिखारी हुई। सही कहा था। सार गूंग बन के रहा, बतावा। और सारे सब बोलत बा, हमहू ना ध्यान दिहन। हाँ। हाँ। ले बैठा। बैठा। का बताई? अरे, एक एक जने हमरे घर पावत है, मुँह खाए चला आवत है। वह घरा देख के दौड़ दौड़ आवत है। हाँ, ई तो सही कहा थे सेठ। कोहो भैया, देखात ना है ना, लागत बा पूरा गँउवा लूट ले का? लागत हमहू को ऐसे बा। अरे माई हो, अरे माई हो। अरे, ई तो बड़ू गम्हीरे आवत बा। ई तो जैसे लदा फना बाटे। हाँ। अरे माई हो। का हो? का होई? का भाई? अरे भैया, हम अपन आप सोनवा भुला गए। हैं? तब का हो है? इतना मारिन, इतना मारिन, का करी? अरे माई हो। अरे दादा रे दादा। अरे माई हो। अरे ससुरऊ, तू ऐसा कमजोर रहे, अब तनो हम कमजोर पड़ी है। हाँ, गड़बड़ा इस काम हमें लागत बा। अच्छा भाई। भाई। अच्छा, बैठा थी, अरे। सारे नहीं के, तू लुज्ज पड़ गया, हमसे सीखा कैसे मांगा जात है। ठीक बा? जा, जा, जा। जात ही हम। हाँ। तोहरे तर्ज पे हमहू मांगब। ठीक बा, ठीक बा। बाबूजी। अरे, ई कौन आ गया अन्हर दुन्हर? अरे बाबूजी। का क्या हो बे? अरे बाबूजी। देखात ना बा? नहीं बाबूजी, देखात ना है ना। हम बाबूजी आन्हर हई। तो का चाहिए आन्हर है तो? अरे बाबूजी, 2 दिन से खाए ना ही बाबूजी। अरे तो तू डंडवा बाहर कर दी। और बाबूजी, 2 दिन से खाए ना ही, कुछ पैसा वैसा दे बाबूजी। पैसा? हाँ बाबूजी। अच्छा, डंडा बाहर कर, बाहर कर डंडा। अरे आन्हर। अरे ना मान, ले, हाँ बाबूजी। ला दे दिया का 100 रुपया। बस खबरदार, एका दिया ना कुछ। नहीं, दे दिया। अरे बाबूजी, दे दी, दे दीजिए बाबूजी। पकड़, पकड़, माँ। हाँ बाबूजी, लावा जाए। अरे राम रे राम, ई तो सांप हुए, अब्बे हमें काट ले। अरे सेठ जी, सांप! अरे काटे! अरे रुक, रुक, सांप, अरे, ए, सेठाइन। हाँ। अरे, ई तो कहा कि ई आए रहा, अन्हरा देख ली। और नाहीं तो आज तो हमें सपवा काट लिया। हाँ, सही कहत है। हाँ बाबूजी, और दे दीन जाए। मालकिन जी, मालकिन जी, ई आन्हर बाटे तो देखित कैसे? हाँ, लेकिन इहो सही कहत बा। हाँ, लागत बा हमहू अटिंगिया भुला गेन का? हाँ, लागत बा उ जौन अकवा आए रहा, वही खान इहो बंतू आए बा का? हाँ, ई बंतू हुआ। मार बेटा साले। बाबूजी, पैसा वाला हिसाब बना रहा बा। पैसा वाला। अरे बाबूजी, अरे बाबूजी, माफ कर दे। अरे बाबूजी। बन बन चला आए हैं हुआँ से भीख मांगे। उनका शरीर देखा भीख मांगे वाली है। आन्हर बना है तो तू। बाबूजी, माफ। आन्हर है। आन्हर है। आन्हर है। मैं साले का। इनका आन्हर बना है, बतावा। यही साले, चला, ई लागत बा, इहो सार वही गोल के रहा। हाँ, सही कहत है सेठ। हाँ, ई साले ऐसे बन बन के मांगत है, बतावा। ऐसे बन बन के सब आया आन्हर है ये। मांगत है। आन्हर ना है, हमरे महल देखात है इनके सबका। ना जानते कितनी रुपया हमार लाग गया। 1 करोड़ रुपया लगाए है ये महल। तब? हाँ, मुंह उठाए चला आई है सब जने यही। अरे भैया, अरे राम हो। का हो, गिर पड़ जा कहूँ? अरे गिर ना परेन भैया। का? अब सेठ किहाँ भैया पैसा मांगत रहन के, अब एक ठे भैया सांप निकरा, अब सपवा के देखेन भैया हम बोल परेन, "अरे सेठ सांप।" बस भैया यह ता ऊ मेर कोटिन, हम का बताई भैया। ओ, जान गए कि तुहे देखात बा। हाँ भैया, बहुत मारिन भैया। अरे सब कुछ न कह पउबा। अब हम जात हई, हम बिना मांगे लौटब ना। जा भैया जा। बाबूजी, बाबूजी, कुछ दई दीन जाए, हम 3 दिन से खाए ना ही, हमरे तन पे कपड़ो नाइन बाबूजी, कुछ दई दीन जाए। कोहो, ई नर आय कि मादा आय? मालकिन जी, मालकिन जी, ई हम्मे छक्का लागत है। हाँ, सही कहत है। नहीं, नहीं भैया, नहीं। मोछिया से तो लागत बा कि मर्द है। लावा इनका 100 रुपया दइन दी। बस खबरदार, दिहा ना। सब मुंह उठाए हमरे घर ही। ले, तू तो परमानेंट रहबे किहू, तोरे साथी एक जने और आई। साथी? हाँ। साथी हमार कौनो साथी ना है। अरे तो भाई यही मारा कहते, इसे तू तो हरदम मांगे, तू ये एक जने ना आई है। अरे बाबू, ये कौनो नया ना हुआ है। हाँ। ये वही खैचू लोग रहे वाला हुआ है। अब इनके दू ठे साथी है, ये सब कौनो भिखारी उखारी ना हुए, ये सब बना भिखारी है। वही रास्ता में बैठ के आवारागर्दी करत है ये और इनके दोस्त। नहीं मालिक, ये झूठ बोलती है। साहब जी, साहब जी, जब ये बहिर है तो कैसे सुनत है? हाँ, सही कहत है, बिल्कुल सही कहत बा लड़का, बिल्कुल सही कहत बा। जब ये कहत है हम बहिर ही, यह लागत बा उन्होंने दोनों साथे बा। पहले एक काम करी, मार, मार साले का। ए, चुप, चुप, चला आया भाई, ये अरे, हैं, चला ये के गिरे बन बन के। देखा? देखा सही। हाँ, मुंह उठाए इसी दुआरे से चला। आ साले देखा, तीनों मिला बन के आए। हाँ। एक जने कहिन हम आन्हर हई, एक जने कहिन हम गूंग हई, अब ये ससुर बहिर बन के चला आए। साहेब जी, चलो, उन्हन के सखियन से मिलाई आओ। चलो, सारन को मार के तूर दी वहीं। चला। हो। भैया हो। हाँ भैया। बड़ी चिल्ल गोहार होत बा। लागत बा मारा जात है। हाँ? हाँ। पेलाई होत बा उनका। हाँ। चला, चला। देखा सारे कहाँ गए? ओ? डंडा फोड़ दी। बोल रे का? अरे, एक ही बात है, जान वाला हूँ, एक को मिला। अरे भैया, बहु मारी। अरे भैया, मारा गए तो हूँ। अरे यार, राजू, लेकिन कमई मारा गए ना, भाग लिया, एक काम किया। हाँ भैया। आज से ही भीख मांगब बंद। हाँ भैया, बंद। और एक काम करा। हाँ। अब मेहनत से कमावा खावा जाए। बहुत बढ़िया बात। हाँ, चल, चल, चल। चला, चला, चला।